ज्यादा समय हो गया। कस रे? कस रे? चल, सब चला गाँव में कब से। अरे, काहे चिल्लात हा? तई से जो लाली उली लगाइ ले, शौक सिंगार कइ ले, नहीं भाई, वो उतना मनई नरेगा में रहत ही, कहिए फलाना मेहररुआ ऐसे चली आवा, घूरे के। अरे, तुम्हार लाली लिपस्टिक लगा के दिखावे का? तब का तई से देखाओ, तई से नजर उजर मारो, समझा करत। चल, जल्दी लगा के चल। हाँ, लगाइ ले। लगाए? चल, हाँ, चल, बस एकदम चल। तैयार है, सब लेके देखा। तसला ले, तसला, तसला। हाँ, तसला, तसला सब ले। चल, चल, चल। अबे मुंशी भैया। का हो प्रधान? का बे? हाँ। नरेगा लागल हुआ, देखे गए रहते हैं। बस प्रधान, मैं तैयार है, नहाए खाए तैयार है। कै बजे ताई बे? टाइम दे। 10:30 बजे, हाँ प्रधान। अब बताओ, कै बजे नरेगा शुरू होता? 6 बजे से होता ना? बस प्रधान, जाते ही रहे, नहात रहे, कहीं देर पे ये नहाए में। चला ठीक है, यार तो लेट हो जाता है। हाँ प्रधान। नहीं तो सबका हाजिरी काटा। हाँ प्रधान। तोहार तो पहले काटा। ठीक है प्रधान। पहले चल, हमका पहले नीचे उतार। अच्छा प्रधान, उतारते। प्रधान हटे बे, नीचे इज्जत से। अच्छा मालिक। और आराम से। चल, चल, चल। हाँ, चला प्रधान, आओ, चला। चला, आवा, चली। चला, आवा, चला, आज हमहू देखी नरेगा में का होता, का नहीं होता। आओ, चला। प्रधान, आओ, चला। चल। जान कहाँ चल गया? हाँ। रोज रोज गलत काम करावा या पैसा वैसा देत होत नहीं ना, बिगर पैसा कुछ काम होत होत नहीं है। अरे तो प्रधनवा जाना है ना। तो चला भाई प्रधनवा। हाँ, भाई, बतावा चला, हम जाई बात ना, करते हैं रोज रोज उनसे। जाता कितना। का हो बाबूजी? बड़ा जमा आई जाती है, का बात है? जाना पोछा। हाँ। तनी से नैन मटक करे के। अरे, अरे। अच्छा भौजी, तो प्रधानो पैसो देहे से? नाही, चट्टन से ना बताए। प्रधानो तो पैसो देहे से? हाँ भाई, तो आज मैं बताई ना। आज पैसा उनका नाही देहे भाई, एको आज रुपया। उनका का कानूनन जौन नान क्या ना खेल देबा, आज आलू खेतन के नहीं जाए। पैसा ना। आवा चल यार, प्रधानो से पैसा लेके आ। आज चट्टन से मुर्गा खाए के मन कहत है। तो एक हफ्ता पूरा हो गया है ना? हाँ। चला जल्दी काम करी और यार पैसा ले यार, चला जाए बाजार करे। पैसा जरूरी है, बहुत खर्च आ गया है और या खिचड़ी के समय आ गया, ढूंढी पिलवा कहाँ से बनी? भाई कि हम पैम्पर्स नहीं खरीद पाती लड़का बच्चन का, हक मार जाए पैंट ही मैच से। कहो चट्टान। हाँ। ये नरिया ना? हाँ, नरिया तो यही यार। ये तो कहे रहे प्रधान जी कि यही साफ करेगा है। लेकिन ये क्यों देखा दो खाद नहीं ना? क्यों देखा तो नहीं आए ना हो, आवा सुताई ताई देखते तिगुरा था। आवा यहीं बैठ के सुतावा जाए। पकड़िए तो बना भाई क्या? हाँ। बैठा, आई आओ, बैठा। चला बैठा। ये जाते पहुँच आए जाए, देर सबेर हो भाई क्या? अरे कमवा आज पैसा लेके है, यह ध्यान रखे रहे। हाँ, लेके है। ध्यान दे रहे हैं भैया। ताकि आज बाजार हाँ, ये मोटर वाली निपटा दी, अगले गाँव में नंबर लगवा। हाँ, सही है, कैले कत देखी थी, सब तुम्हारा वाला निपट गया। हाँ। हाँ, चला प्रधान। कच्चे! हाँ, प्रधान। अबे, ऐसे काम होई? अरे यार, प्रधान, हम थोड़े साथ मुँह लगा रहे हैं। प्रधनवा। अरे यार, प्रधनवा गया। भाई, पैसा लेके जाए, सब चिल्लाए लगे कि ओकर लगे जाओ, करे, चला भाई, काम, काम कर, देखते आज कितना काम होता है। चलो, कुर्सी ले जा भाई, कुर्सी ले जा। ए, कल्लुआ। बात मुंशी जी, आप तो जान ले, तुरंत हम सब पहुँचते ही। बात करा, बात पैसा ले। रख, ए, रखा कल्लुआ। मुंशी जी, आज पैसा तो दे दे, खिचड़ी आवत जा, जानता है ना। ढूंढी। हाँ, प्रधान जी, प्रधान जी। उठाए बैठा दे हमका, उठाए बैठा। काहे नहीं प्रधान? तनख्वाह कहाँ जाई थी? पकड़े रहा, पकड़े रहा, पकड़े रहा, पकड़े गिरे ना, पकड़े रहा। हाँ, बतावा प्रधान, अब का बा? अच्छा बताओ, ये काम कैसे शुरुआत होए? अब ये गाँव नारी साफ करावे दे, असल काम निपटाए दे हैं। निपटाए दे हैं? हाँ। कब हमका रहन काहे मिलता है? के धाक प्रधान? अबे चटना पछनवा का मेहरारू आए रहे में लगे। काहे का? हाँ, कहा रहे पैसा नहीं लागत बाटे। सबका पैसा डाले बाटे। कहाँ डाले? अरे प्रधान, खतवा में कहाँ डाल गया? हम कहे और कहूँ डाले यार। और कहाँ डाल गया? पहले बता कितना है, बता हमका। कितना, कितना तक दे यार? हाँ, काहे ना बताओ प्रधान? सुनो प्रधान। हाँ। चट्टनवा 2000 लग गया। हाँ। पट्टनवा 3000 लग गया। हाँ। और गुड़िया 4000 लगी है। हाँ। मुस्कान 2000 लगी है। हाँ। बस, जोड़ ले है। कब ये मुस्कनवा लई गई है? हाँ। हमसे तो 3000 ज्यादा लई गई है। कहत रहे कि कपड़ा हमार चुअत है, जाई दे, अब जाते हैं छवावे। काहे तू 3000 दे दे होगा? अबे हमका कब घर से बताए रहे? हम देते, हम हिसाब पाती करते तो होगा। तो हमरे लगे आए रही, कहे बार पैसा लई गई। देहे यहाँ तो वहाँ कुछ नहीं दिया। नहीं, मुसीबत खात बा, 2000 रुपया खिंचावक दे बा, हमारे सामने में। का बात करे? हाँ, झूठ बोलत भाई। झूठ बोलत है, समझे? ई बतावा, हमार काहे नहीं डाले हैं? हमार बेईमानी करेन। हाँ, ऐसा होई। चापलूस वाला। प्रधान, समझाई दे, कहूँ लिखा। प्रधान जी सुने, आप आवत नहीं रहे ना। नहीं। ए धंधो में नहीं आवत रहे। के? हाँ, मेहरारू ला सोवत रहे। आउ का नई नई शादी भई आई नवंबर में, का पता आराम से सोवता है, उनका कौनो भरोसा है का? और जौन कहा था, इतना पैसा अब कम जाए, 100-150 रुपया काटे बाटे ने। हाँ। और वो दिन देखे अपने मेहरारू ले जाए के वहाँ शॉपिंग करावत रहे, बढ़िया से रंग ढंग कैसे कपड़ा पहनावत का रहे। रह जा, हमारे लोग का मेहरारू से फटा पुरान पहनता रहती यहाँ। रह जा प्रधान, ते ठंडा है, तू समझे। प्रधान जी का हाथ में गोड़ बा, जनते यहाँ तोहार कहाँ काटे हम पैसे बतावा? अच्छा, जब हुआँ जाऊँ, उनके खिलारी बगली वाले जाऊँ, घर रहन जाऊँ, हुआँ नारी साफ होत रही, तो हुआँ देहा पैसा। तोहार पूरा हिसाब करे आवा दिखाई हियाँ। का यार, अब 3035 लिखा रहा। गरीब आदमी दाब देबे करबा, बोले हम लोग नहीं चाहित। अब प्रधान जी, आज हमका पैसा चाहिए। एके कितना निकलता है खेत हम देख। हाँ, देखा तेरे करा। ये 5 दिन काम करे यहाँ प्रधान। हाँ। कनवा का, कनवा का, कनवा का। 5 दिन काम करे यहाँ प्रधान। हाँ, हाँ। जे हमें 2000 लग चुका है। मैं 200 के हिसाब जोड़ दो। हाँ, तो कहा ते 2000 लग चुका है। अबे कुछ फाइलन हो गया है। नाही है बा, 500 निकलता है। 500 निकलता है। 5 दिन कहाँ बाटे हमार? 7 दिन का है प्रधान जी, ऐसे करबे का? अरे मेहनत करते ही घाम में हियाँ बैठ के। कब है? खाता हमका लाओ, खाता नंबर हमका दे। बेईमानी बात मुझसे करता है। और प्रधान जी 250 रुपया रोज का है, 200 नहीं बाटे। तो कुछ खाता का लागत हमका? हाँ, देखें खाता चेक करें पहले। 250 होई के बा प्रधान जी। यार, चट्टन नाम लिखा है, भोसड़ी वाला झूठ बोलता है प्रधान। चट्टन देख ले, ये प्रधान की तोहरे सामने गरियावत बाटेन। ये समझ ले आप ना रात में गरियावत हैं। हाँ प्रधान। ताई कितना, ये तो 2000 लग गया है एमा बे। हाँ, 2000 तो बतावत है प्रधान। अरे 7 दिन की मजूरी हमको बतावत बा। तो कहा थे 500 निकलता है। 3000 हो मुंशी जी, पहले देखा है कि कायदे से। अरे यार प्रधान जी। प्रधान, हमारो लड़का बच्चा है, हमहू को चाही ना चाही। कब ए, का बताओ? हाँ प्रधान। अगले इलेक्शन में अगर हम खड़ा हो तो साले हमका दइहे वोट ना। सब दइहे यार प्रधान, रात का हम प्रधान जी, हम नीचे रहबे, ऊपर न जाबे, जान ले। अगर बेईमानी हमार पैसा करे। टेंशन वाला प्रधान हम है, तुम लोग का। टेंशन का नहीं। अच्छा, ऐसा कर। हाँ। आज अट्ठाई कौन दिन, आठ सुमार है। हाँ। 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 आज अपने दहिया बाजार। हाँ, तो चल लिया ले। हाँ? हाँ। ऐसा कर। हाँ। हमारे खाता से। हाँ। चल तोका दई देई। कितना देबे प्रधान? हाँ? कितना देबे? अरे दई देई, 500-500 दई देई। हाँ, प्रधान भाई, इतने निपट ले, समझ ले। ढेर, ढेर, तू न, ढेर, ढेर ना दे, धान के प्रचार आ, अगले साल ओटवा तो ले ही हाँ, प्रधान, प्रधान जी, हमारा देखा। का तो अरे खतवा में देखा तो कितना हमार नहीं भरत बाटे। देख ले प्रधान, कल वो कितना, देख ले, देख ले। का बे, कल वो कुछ लेके आएगा? हाँ, तो 5500 लगे बता। झूठ बोलता है। हम 2500 ले, 2500 ले। कितना? दारू 20,000, 2500 ले, 2500। 2500 ले, ओकरे खिया पिए है दारू। हाँ, हाँ। ओकरे खिया हम गए थे, तो धोखा देखत पियते बैठा रहे। भाई, भाई, माफ कर, माफ कर, अब ना जा भाई। ना जाबे? अब तो 2 रुपया पक्की लिया रहे ना, और पक्की मंगा लिया, हमार तो ए, कल्लू, तू पीछे में पिए, अगर प्रधान जी, पैसा नहीं देबे कि शाम को पहले काम कराए के बाद देबे, पहले बताओ। हम पूछते हैं, काम अबहीं कैला। हाँ। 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 दोपहर में काम आज चली। हाँ। हाँ। फिर ओकरे बाद हम जाते बैंक। हाँ। हाँ। अब बड़की बैंक में जाबे, निकरवाए के अपने मुंशीवा के भेजवाई देबे। हाँ, प्रधान। भेजवाई देबे, ओकरे बाद सबके पैसा सबके दे देबे। दे दे। देबे। अरे माल लगवाए। हाँ, संझा के दे देबे अरे भैया। संझा ले 3 बजे आया। 3 बजे तक ना? तै का बे सूरा बता, तहों के मिली। अरे खा के रे, हमार खा सब जाता। प्रधान के मेहरारू भाग गया। भाग गए? भाग गए। कैसे? यही वजह से बात तो हाँ भाग गया, हमारा कहाँ भाग गया? प्रधान जी, काम पहले बताओ, हम लोग करी। अरे नारी वाले सफाई कराया आज। अब हाँ, हम पक्की बनवावे हमरे भौजी सुन ला, हमरे भौजी को। हम बताए देत हई, हमारे एहमन नाम नहीं लिखा बा, हमार दिहाड़ी सब खाई गए। का बे? हम काम ना करब, हम तसला लेके जात हई। अरे नहीं। भौजी, भौजी, सुना। का बे? ऐसे करबे? क्या यार प्रधान? हमका लेकर। समझावत है यार प्रधान, भौजी। तोहरे खातिर हम डाल देब, चला जाए भौजी, तो आज संझा पड़े तो 5000 हो जाए। 5000, भौजी। हम 20 दिन करे हैं। कितने में हो जाए भौजी? चला जाए, काम करे, समय हो जाए, बाजार उजार चला। चला, हाँ, काम करा, काम करा। दे यार प्रधान एक कपिया। ले रे दीदिया, घर के पिछुआ रे, परधनवा के राहर में, वही मुखिया के राहर में, सुंदरावा मुंशीवा के राहर में, तोरवा तो देखा बड़की अम्मा, वो मरद चली आ। लाली लिपस्टिक लगाए के देखत के चली बाटे, उनका जवानी थमबे नहीं करत कबो भैया फट्टन। हमका लगा था, ये जौन है, इतना ले जान हाँ, समझत है, समझत है। लगा था, ये प्रधानवा मुंशीवा से। कैसे कहेगा तो खाने दे, तू खाने। हम जाके दी भाई, हमार चीज, हम खूंटा डाल भाई, तो सी का बढ़िया रे। अरे हमसे नहीं परी बात, तो का हम कुछ कहा जाए का रे? तू कहेगा? तो कुछ कहेगा? पसिया, मुंशीवा पसिया। अरे, तोर आवे को समय होत का? हाँ। ड्यूटी थोड़ी है। देखे हम, देखे है। देखे नहीं, लेकिन कहे तो देखे ना खाने। तो कितना लेट आवत है? पहले एक बात, चुप रहा, चुप रहा, चुप रहा। एक बात बताई मुस्कान, तू मुंशीवा के फंसी है, तोहका हम देखे ही में लइके जात सरसई में। अच्छा। चल, चल जा, चल जा, जा। हमसे भी चल जा, हमके चला। चला, जा, खाने हो जा। तब ना लेट हम छोड़ दे। चल, चल, जा, खाने हो जा। का बात है? इनका, इनका समझा दे, जान ला। ये खाना खाता है कि? चार लात मारे हैं हमका। रुका, कहाँ था का खाना? हाँ। कि मुंशीवा फंसिया। हाँ। वो का खाना खाता है? पंडित का खाता है? प्रधनवा रे। प्रधनवा फंसिया। हाँ। और ये कहा दिया है? तू देखे, तू नहीं जात रहा। हाँ, सही में। का देखी ना भाई? चट्टन। हम मुंशी नहीं देखे, झूठ बोलत है मुस्कान। हम तो दर दे भाई, हम तो दर दे भाई। चल दे रे, खाने तक। बहुत झूठ बोलत है यार। अरे, चट्टन, चट्टन, मुस्कान। लड़की लड़की करे हुआ। ए मुस्कान, ए मुस्कान। हाँ। ए चट्टन, रुका। का बात, काहे लेट आए हो? आए, हमरे घरे, हमरे आ रहे हैं घरैया, मतलब बताया ना केहू से, भौजी सुनत नहीं है। नहीं, मुस्कान नहीं। अरे तनी की चलता है। अच्छा, चक्कर चल रहा था। अब तोसी हागे खाने से हम कौनो बात ना करब। ए हम मुस्कान। पर घरे, घरे जल्दी बात करब, डायरेक्ट करब। ए मुस्कान, पहले बात गरिया आयु तो ना, तो का हम मानी थी। हाँ। जानता है ना, चट्टन पट्टन है, तो आगे जानता है ना, समझ के रहवा का मुस्कान। हाँ, हाँ। जानती है ना, हम मेहरारू रहा थी, हम मेहरारू रहा थी। ठीक है। जानता है ना? ठीक है, ठीक है। ऐसे के समझ न पावे। चला इनके बहुत बड़ा महाजाला हुआ। अच्छा। सारे सुबह कर रखे हैं। अच्छा। तू लोग फुसफुसाए जौन हम लोग सुने नहीं। अरे चट्टन पट्टन। मुंशी जी थोड़ा यानी कि ऐसा रे, हगा खाने, हमारे घर केहू नहीं है। ना हमारे अम्मा ना बाबू हैं, तो करबे का रे? हम रात की बोले, 3 बजे आ रही, तो सीखा पड़ी है रे। ए मुस्कान, चलवाई देना, अच्छा, बधाई देते हैं, ठीक हो ना है के? मुस्कान। इनका अब हम कुछ समझ के जान ले, फटन कुछ बोल नहीं। मतलब मुंशी नहीं, नहीं, मेरी लड़की आवे, समझ ले। ए चट्टन पट्टन का यार, तो फटन इनका देख, कमा पैंट खसक जात बा। अरे, तुम्हारा यार चट्टन पट्टन। मुंशी जी, कौनो इज्जत नहीं यार। आपन इज्जत बचा रहे, काम दे तो का मेहरारू। हमार इज्जत जहाँ खोल के चल जाबे, एक तरह चल के उबार तो हमहू का, हम तोरे ना मारब रे, तोरे पैसा नहीं, हम तोरे ना मारब। ए मुस्कान, तोरे पैसा वसूल ए मारब। मुस्कान, चुप। वसूल मारब, चाहे जौन कराई रे, तू अच्छी का बढ़िया रे। पैसा लेके आते हैं, हम लगाए। चट्टन पट्टन, चट्टन पट्टन। हमार बहुत पोल खोलत यहाँ है। ए चट्टन। समझावा इनका पहले। ए मुस्कान, प्रधान बैठा है। रोहिता जाओ, मैं साथे रहना, आज बाजार ही आता है यार, पैसा हिसाब करे का। अब हम वो बताओ, चल के अब हिसाब मिला, हम बताओ तो कब भैया नहीं, घरे हमका कहे ने, अहिया से नरगो गए कि चड्ढा पकड़े पकड़े जात रहे ने, उन लड़की में रंगो जब चार बार घर भगी है, अच्छे ऐसे उजरी चला गया। कहते रहे कि चार बार गया, ए मुस्कान। हम बोले कुछ। अच्छा, तो पुरानी बात का खोलत है यार? का मैं खोले ने? ओ लहू का दिया, लहू। यार। मुंशी तनिका समझाए ले, नहीं ठीक हो, नहीं ठीक। हाँ, ए, मुस्कान, चला, प्रधान बैठा है, आज बाजार हम प्रधान से बात करब। हाँ। जा। प्रधान है मारो। अच्छा। जा, जा, जा। चट्टन ज्यादा बोल रहा। आज हम खूंटे ना भरे तो सीता भैया का खा ले। बहुत गाली देते हैं यार, चला, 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 प्रधान, प्रधान बात कर। चुप रहो ना। वाह, कुछ ना बढ़े। प्रधान जी, ए, चट्टनवा फट्टनवा के मेहररुआ हमके कहा दिया, ते प्रधानवा फंसिया, मुंशीवा फंसिया, हमके कब देखी नहीं ना। के कहे से? ई पर चट्टनवा फट्टनवा और ओके मेहररुआ जौनिया। अब मुंशीवा नहीं रहन का? मुंशीवा रहन, वो कहा था, उन्हान चुप करावा था, लागत वो कंडीशन चलती है। हमका इसे कहा था, मुंशीवा कुछ बोलते ही नहीं रहना का खाना हो। हम उसका नहीं बोले हम। समझाओ, वो समझाओ। अच्छा, चल, हम चलते हैं। हाँ, चला, प्रधान चला, हमारी यदि अब हमके कहाँ देखे आए, कहाँ धरे आए, तबे बिहान हमारे गाँव में इज्जत चली जाए। ऐसे ना रो, ना रो, मुस्कान चुप रहा। संभाल ले भाई हम। कैसे का कहने वाली कहा थी हमका? चुप रहो बिट्टी, सब संभाल लीन जाए। ये कल्लू तो छुआ था मुस्कान। चुप रहो बिट्टी। ऐसे बे मुंशीवा। हाँ प्रधान। तै बगल हो तो। हाँ ठीक है, साइड में। तै बगल हो। बोलावा सबके पूछे कहाँ देखे हैं हमका? कहाँ है? कहाँ देखे ए हैं? चट्टन पट्टन। का? हाँ भैया प्रधान। यहाँ भैया अरे, यहाँ प्रधान आओ। यहाँ प्रधान। अब का भवा? अरे काम बंद करा, काम बंद काम करा। बंद करा, यहाँ आवा। बंद कर प्रधान जी, बताओ। बताओ, बताओ। अच्छा, ई बतावा। हाँ। बैठ बिट्टी, ये बैठ। मान ला। बैठ जा बिट्टी, बैठ जा। बेचारी का मारा था, हाँ, गरियावा था। गरियावा था, कि वहाँ ही नहीं, हाँ। हाँ, हाँ। मान ला। प्रधान ने देखा थी हमरे। और सब कुछ अपने सब जिम्मेदारी है, हाँ। तोरे सब सहारा जिया किया है, मान ला। कहाँ रहे यार प्रधान, चट्टन पट्टन कहाँ रहे? अच्छा, ठीक है प्रधान जी, तोहार बात हम मान लेते हैं। हाँ। ये बतावा, हम लोग 1 बजे का आए हैं। हाँ। और ये मुस्कान आइन 5 बजे। हाँ। बताओ, 5 बजे इनका आवे कोनो समय अटे? नहीं, समय तो ना अटे, तो? लेकिन हम पूछे चलते हैं ना। हाँ, पूछा। का मुस्कान? हाँ। का करत रही अभी तक का? अब हमरे घरे में ना अम्मी है, ना बाबू है, ना बिट्टी केहू नहीं। वो तो हम जानते हैं। रिश्तेदार आए गए हैं, हाँ। पानी वानी, खाना पीना, थोड़ा बेर लग गवा। हाँ। हम आवत रहे, गलतियों माने, मुलाकात करे तो फंसी रहे, गए रहे का? अरे तू ही जब मुंसीबत कहा दिया है, कहा ना बोलत नहीं है। अरे यार, प्रधान समझ नहीं पाए, झगड़ा लड़ाई मनई कहा थी। हाँ, कि ओसे फंसी है, फलानवा से फंसी है, तू हूँ तो कहा प्रधानवा से फंसी है। तो कैसे कहें हो? लड़की जात माना ही है। अब भाई, लिपस्टिक महा, सेनुर मा, बाला सब प्रधान, लेट हो ना। पट्टन गलत बोलेन। ये हमारे बैठी है। अच्छा, ठीक है, प्रधान जी। हमार लोग बात गलत है, तो हमारे संगे हमार मेहरारू को उसी पूछ ले। अब पहले नंबर से खड़े करबे का? सही से लगा। पूछ ले। एका पहिर। सही से एका पहिर। प्रधान जी का बात है, जल्दी पहिर। मुस्कान पे फंसा जाता हो। देखा था, हमारे सामने से करता है ना। हाँ, जब देखा ऐसे करत रही, और तनी लेट हो जाए तो हमका उल्टा सीधा चला, ठीक है, घंटा। तो फंसाऊ चुप रह बिट्टी, चुप रह। ऐसा तू चुप रह बिट्टी, जानू, तू जा करा मुस्कान। हाँ, बोला गुड़िया, गुड़िया का मत जाना प्रधान। हाँ, हाँ। इन सब का बात नहीं मानत है, इनका हम अपने आँखी से देखे सरसई में गई लेके। अच्छा। ए बुढ़िया, तू गलत बोल दिया है। ओके, शादी ब्याह नहीं बा, ऐसे ना बोले चाहिए। शादी ब्याह नहीं बा, तो ऐसे बोला ही ना चाहिए। ए, पट्टा ऐसे करे ना चाहिए, हाँ। प्रधान पैसे ले 50 हुक लगवा गया था। ते झूठा जाएगा खाने। अच्छा, तो का है रे, रे? का बे? हाँ, हम देख न कैसे गरियावत हैं। हाँ, तो काहे हमके कहे जैसे रे? ये, तक पीछे अच्छा, तू चुप रहा। हाँ। काहे बे करे पीछे तो काहे बोलत रहा रे? जानी समझ ले मुस्कान। देख ला, ओकर नहीं बोला था, हमें कहा था, चुप रहा, हाथ पर खसी था। का बे? प्रधान जी देखा दे, रणवीर नहीं है बेचारे। हाँ। रणवीर नहीं है, या कोनो भारत का बताई। चला, होई का जौन होई का। आपन गुस्सा अपने वतन की सवाल नहीं, वहाँ बता दे। ए, चट्टन, तो एक चूड़ी कम यहाँ का। आज छोड़। आज जाना चट्टन पच्छन। एक आध दोपहर काम करा। ई झगड़ा लड़ाई बंद करा, हम जाते सीधा तो यहाँ बाइक। हाँ, हम दे या हिसाब जा लिया मुर्गा उर्गा, बनवा खा, और करे बाद या सोवा हम काल हमें, तब बिट्टी के हमार अंडा हुआ खा लिया प्रधान जी। हाँ, प्रधान जी, जा, आप बैंक ना पैसा लावे। जा, आज मुर्गा उर्गा खा। अंडा खावा प्रधान जी। हाँ? अंडा। अंडा? हाँ। कौन वाला? नहीं बोले हो प्रधान जी का। कौन वाला? अरे बका तो मुर्गी के नाम ले गई, कितना खोल बे, मनई का ना खोल बका तो। अबे मनई का अंडा खवाई प्रधान वाला। पट्टन। तो ऐसा कहा, तू सब काम करा, हाँ। हम सीधा दे देते हैं यहाँ बैंक, हाँ? हम पैसा निकाले जाते हैं, हाँ? और करे बस पैसा निकलवाए के हम मुंशी के दे देबे, मुंशी बांट दे। आज मुंशी पैसा मिले मुस्कनवा के दे देही, बताए देत बाटे पहले कि तो हमका देही। सबका मिली ना। लड़का बच्चा हमारे पैम्पर्स में नहीं पाता, चड्डी भाग मार नहीं, सबका आज पैसा मिली, आज सबका पैसा मिली। मुस्कान के लगे देखते नहीं लेते का रे? तोरे गाँव में पहले चौकी लागल, मुस्कान बताए देत बाटे। यहाँ प्रधान जी के बोलत है। तै चोट्टा तो खानदान चोट्टा, तो खानदान बा, तोरे माई के राखे ले बा, कि प्रधानवा ही मुसलमान बा। अब मुस्कान तो, अब पंडित ज्यादा होत बा, हम देखम ना कैसे बाटी। भाई गिराए सर भाई, हम सुनाई लागा इनका। जाते हैं। हाँ, प्रधान जी जितबो न कर पे फिर। अगर ना दे माने समझे। ए, चट्टर पट्टन। अच्छा, पुलिस वाला काम ना करे, चाकू पुलिस वाला। क्या तू लगा? ए, गुड़िया। प्रधान। क्या तू लगा? प्रधान जी जल्दी आई, हाँ। चला मुस्कान, चला। ए, हमरे के डाली। हाँ, नहीं, हम डालत है। ले। हाँ, तसला का? तसलवा में, तसलवा में डाला, तसलवा में डाला। तसलवा में डाला, देखा, ए, कल आई ना उसकी। ए, मुस्कान, ए, मुस्कान, ए, मुस्कान, जल्दी उठवा। निहुरबू तबै का। ए, भौजी आओ। देख ला, कमर हिला दिया, अपने न कहीं दूसरे कहा दिया। जल्दी, जल्दी आवा। हाँ। का हो ये? ले बेटी। कस रे मुस्कनवा रखू ना का तू? यहाँ उधर जात, यहाँ फट्टनवा के हम ढो, तू वही है, तू उठाओ, तू नहीं यहाँ। हाँ, सब जने हमारे लाए पीछे पकड़ ले, कमरिया पकड़ ले, ले। उठावा। आज तो चलो पकड़ ले, कन्हिया पकड़ ले, कन्हिया पकड़ ले। मुस्कान, उठाए जा। उठा जा कि कैसे हाथ लगाए रहते हैं? दूरी से उठा, दूरी से। पुराना अथी तो हम नहीं राखे बा, हाथ रखा। आ गया, लव स्टोरी पे। आज जानता पैसा नहीं गया, तू लोग मजाक समझ। अरे बिट्टी, ए धक्का मार, हमार लगता सिलेंडर उठ गया होगा लगता। क्या बताइए? चला हो, दावा बहिनी, अरे। प्रधान गावत समय बड़ा गड़बड़ काम है नरेगा वाला। ले बिट्टी, ले बिट्टी तो चलवा। जल्दी जल्दी कह दो भाई यार। नहीं, प्रधान गावत समय होता है। पैसा ले क्या यार? प्रधानवा देबो उनका। ए मुस्कान। हाँ। रुका रहा, अरे, अर्जेंट बात हो दादा जी के। हाँ, देख ला। रान में कर रही है, हम बता दे। क्या काम हो यार? काम ना हो। जितने ही है। का इज्जत ये तो है? लाल फलान दिखावत है यार। पहले चुप रहा, चुप रहा, हम फैसला करब, बैठा। हाँ, बताओ गुड़िया, बैठा। हाँ। सही सही बताया फट्टन, आ तू चट्टन। हाँ। ए, सब जने काम करते हैं, दोनों जने आज चिपक के बतलात हैं। आई बात आवे सत्य ना है। प्रधान बताए आवे ना प्रधान से हमहू जा बताओ। बताए जा। हाँ। अब काम होबे ना करी। अच्छा, सुन तो मुस्कानिया, हम काम तो ना ढोवत रहे ना। सुना पहले, हम, अच्छा, हम ढोवत रहे ना। अब काम ना अच्छा, हम तो ढोवत है। हाँ, तू ढोवत रहे। ए बुढ़िया, ए बुढ़िया। हमारे जरे पे, हमारा लब, हमारा बता ढोवा था, के बोले वाला है? के हमार मेहरारू से बोल देखे? काई बता रे, रे लंगड़ा लुंगड़ा है। हाँ, अब हम हो कर जाओ। ए, जा बताई जा। हमारे घर केहू नहीं आ रहा। फोन लगाओ प्रधान। ए बुढ़िया, गलत है बोलत है। नहीं, सही सही में कहत, एक तो तसला माटी ढोए नहीं मुश्किल। मुंशी जी। काहे नहीं ढोए रे? देखे नहीं जा रहे आप कहते हैं। हम ढेर ढोए। हाँ, हमारे गाय ढोए। जान के तो हम बताई नहीं, कान के मुस्कनिया रंडी, कितना माटी ढोए त कस्ता तसला ढोए, सही इज्जत से बोले। ई रंडी का है रे, ई रंडी का है रे, ऐसे बोलब रे, ऐसे बोलब रे। ए जट्टा रे, ए जट्टा ना। ए, अब ना ढो, जट्टा ना। अब ना ढो, अब ढोबे न करब, लड़ाई नहन। अरे तोरे कहाँ कहाँ नहीं लाग। अरे तोरे कहाँ कहाँ नहीं लाग। करे मुंशी बा। अरे कैसे करे तुमको मारे पटक पटक करे? अरे भाई। यही सब कहा मुंशी जी। मुस्कान। ये सब कहा। कैसे हाथ लगाए? हमारे इनका कैसे? अरे ते उधर फंसी जा, हम का कर भाई, हम का कर भाई। ये चट्टर पट्टर क्या हुआ? अरे मारे यार। ये चट्टर पट्टर क्या हुआ? क्या मुंशी जी बतावा? के मरवावत है? गरीब दुखिया खुदे मरवावा आवत है, क्यों का कर रहा है? कुछ कहबे नहीं भाई। मरद चली जाती है। वो खुदे मारन धके चली जाती है। छू अकेल दिन गवा बा। तोरे ऊपर का चढ़ बता? तै, उ जवान है, ओकर शादी बियाह नहीं बा। हम चढ़े नहीं। हाथ पर खुदे हाथ चढ़ इनके दांव पर छोड़ दी का। आज प्रधान अब तू बोल प्रधान का मट्टी में, प्रधान मट्टी में गा, हाँ? वैसे पैसे तो हाथ में और पहले मारे, समझे? आवत हम मट्टी से पैसे दे, साफ करा। ए, चट्टन पड़े, बस बात सुन। तू हिसाब करा बस, हम अरे, पहले हमार बात सुना यार। हाँ। प्रधान का हम मट्टी में। हाँ। मट्टी से लौड़ी नहीं बाएं। नहीं, हमारा भूखा मर अरे, हमार बात सुना यार। हाँ। ओका बेचारे गिरा के मारे हुआ है एक तो। मारे हैं, सब कुछ मारे केस आगे बढ़ जाए, जाना ना, लड़की की सुनवाई आगे है। तो कहना हमरो सुनवाई आगे बा। कई बेचारा फकीर मनई, बतावा का खाए पे फकीर मनई। प्रधान नहीं है, तो भाई साहब कह दे। गरीब मनई खत्म। पे तू चटपट ना। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। 6 साल हो गए, सबको खत्म कर दिया। प्रधान का मार के ठेहुने मार दे। खत्म। बाय बाय। बुला ले, देखा बुलावे को। ऐसा कर, एक काम कर। हम ना जाब, यहीं बोला लिया, फरियाद ले आवे। चाट लेता भाई, मारत है, मारत है। हम चल भैया, चल। चल, हम जा, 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 तोरो देख, तोरो देख ना। चल, पैसा प्रधान से ले। हम आ जा, हमका मिले चाहिए। एक कर लो तो हम जा यार, हमार 82,000 निकला। कुछ भी। तो 83,000। हाँ, समझा कि नहीं? कुछ भी। 82,000 आ, जा, जा। नहीं, प्रधान जी के देख ले, हमका मोसा